तो बप्पो से कहेन कि लाओ ट्रैक्टर लगवाए क उल्टवाए दी, लेकिन ना, फरुहा से गोड़ो, फरुहा से गोड़ो। का हो, कब का आए हो भाई? इतने अबही शुरू किए हो का? तब का करी, कहूँ खेलत रहेन? ई बताओ, अबही तू चार फरुहा नाई मारे हो महान, ई कब गोड़ होबो? ए यार बप्पा, करते तो हन भैया, काहे तू खून पिए चला आयो? खेतवा में तोहे के कहा रहा आवे कहीं है? काहे भैया, देखे ना आई खेत बारी? हम आयन तो रहा। अब यह आए हुए 1.5 घंटा होइ गवा, निहाल किहा हो, अबही शुरू किए हुए, हम देखे हुए तब। अभी बताओ, उ का है भंगरिया? भंगरिया 100 रुपया मांगे आवा रहा, गवा है गेंद खरीदे। अब्बे मारे सोटा, उलूट जाबो अब्बे। गेंद के कौन जरूरी है रे? ना गोड़े देबो, ना गोड़े देबो तू। तोहरे गोड़े से हमें दिक्कत ना है। 100 रुपया गेंद खरीदे कौन जरूरी है भैया? अरे अबही मैच वैच खेले गा होई। मैच खेले कब का उम्र है? तो मने कवन उम्र, उ बुढ़ाए गवा? बुढ़ाई नहीं गवा, बुलाए के लाओ, कह दियो का गोड़वावे। उ कहा था हम ना गोड़ा बोड़ब, ट्रैक्टर लगवाए के एकर जोतवाए दियो। मूड़े ज्यादा ना चढ़ाओ लालटेन का, समझो? तोहार तो दिन रात का यह खइया, हमार मन कहत है कि हमहू भाग जाई कहूँ। तो भाग जाओ, भाग जाओ। अब तोहार शकल देख के नाई जाए पाए थे कि बुढ़ौती में तोहे छोड़ दे तो मर मराए जाओ कहूँ तो गउँवा वाले मुँह मुतिहैं ना तोहरे। नहीं तो हमरे मरे मीटे में ना बाझो तो, समझो? 100 रुपया देनी उन्हें गेंद खरीदे, 100 रुपया रहत तो सब्जी ना आवत 4 दिन। सब्जी ना आवत, सब्जी ना आवत, ऐसे ना करी तो एक्के लड़का हमरे है तो ओकर ख्वाहिश ना पूर करी, शौक सिंगार ना पूर करी। अब तू कई जाने रहे हो? हमार चलत है तभी 12 बीघा खेत है, ना तोहरे सब मिटाए देते हो। सही कह, सही कहे हो, जैसे हमें राख्यो वैसे चाहो तो हम अपने लड़कवा के राखी, हम ना राख पाइबो। मूड़े पे ना बैठाओ लालटेन, पछताबो एक दिन पछताबो। ए, पछताब तब देखा जाई। अभी ओकर खेले खाए के उम्र है, खेले खाए दो। हम गोड़ी थे भैया, एमहन ना परपंच पेलो तू। देखो, खेलत कूदत में हमें मिल के तो यही डंडा सुनने हम मारब। हाँ, जब मिल जइहैं तब मारियो, बाकी जाओ, हमें गोड़ लिए दियो, नहीं कहो हमहू चल दी सथवा, अगर ज्यादा दिमाग खराब करबो हमार तो। दिमाग ना खराब कइथे, खर खुद्दुर सब बटोर के बहरे बहाए दियो। अरे यार, पहले गोड़ तो लिए दियो, तब तो खर खुद्दुर झुराई जाई, ही में खाद बन जाई। सठियाई गयो है का? खाद जौन हरियर है, वका बहाए दियो, उ खाद ना बने लायक है। जितना झुरान है, उ खाद बन जाई। अब बढ़िया से देखियो, छोड़ छोड़ के ना एका गोड़े। अरे यार बप्पा, हरियर है तो झुराई नहीं। चाहे जौन मेर करो, अब तोहरन के दिन आए गवा है, नाश कर दियो सब खेत बारी, मिटाए देबो। ठीक? हिम करी, हाँ, टूट जात है गोड़। अब ट्रैक्टर लगवा दी थी, 1 घंटा सार उल्ट बहाए दिए। काहे रुपया नाहीं लागी भैया? तो रुपया लागी तो कमावा नाहीं जात है खेतिया में से। नाहीं तो इतना रुपया हमरे नाहीं बाढ़ा, और नाजायज रुपया फूकबो तो जान ले बहुत मारब। जाओ, जाओ, हमें गोड़े दियो बताई। जहाँ देख ना मोहारे पे सुख से बैठी हैं, अब या खेते में आए, इहू रेंगत रेंगत पहुँचिन गए। इनके जीव माना नाहीं कि रहे दिन ना जाए खून पिए। सब नाश कइ दिहिन, गए हैं हुआँ खेत जोत के उजागिर करे। हाँ, गोड़त हैं, पैरवो तो ना। ई कवन हुए हो? ओए, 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 मार देउ अब्बे, सार अब्बे मर जाबो। हे बुढ़वा, हे बुढ़वा, तिली खटाई खाई ले। ई बताओ रे, ते खेत गोड़े काहे ना गए रे? हम ना जाब खेत गोड़े, जा हम खेलबा है। हाँ बुढ़ऊ, खेला तो बहुत, बहुत मजा आवत। चुप सारे, चुप। पैरो पर का छींटे डारती रे? हाँ, तो अपन पैरा होय ना। आपन होय तब अब्बे मार देब, लोट जाब अब्बे, कितना मेहनत से का बटोरा गया है। हाँ, तो हमरे खेलबे। मजा आवत है, अब खेला जाए। भाग जा सार, ना अब्बे एक लाठी मारब, अब्बे लोट जाबो। हे दादा हे, आओ इहमा कबड्डी खेला जाए। कबड्डी हमरे साथे खेलबो सरऊ? तब क्यों हमरे साथे खेलता है ना? भाग सारे भाग, पैरा माई, निकल, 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 निकल। निकल जल्दी निकल। हम एक चक्कर खेलबो है। अब मार देब अब एक सोटा, भाग, भाग, भाग सारे भाग। ए बुढ़ऊ, भाग, ए, भाग। ए बुढ़ऊ। भाग सारे भाग। ए, आओ खेला जाए। अब भाग मारब अब डंडवा अब। हे दादा हे, चलो इहमे ऊ खेला जाए पुलु लुलु। अब्बे पुलु लुलु, अब्बे उतर सारे, उतर, उतर। अरे बाहर गोड़ा टूट जाई। तो भाग रे फलाना कुत्ता, उतर सारे। भाग यार, भाग। तो उतर सारे। हम जाए तो अपने पप्पा से कह देब कि दादा हमें हरदम हरदम गरियावत बाटे। चला जाओ, नहीं मारे लोट जाबो अब्बे। उतर सारे, उतर। ए, चले रे, हमरे हुआँ खेला जाए। चलो। ई सार हरामी है। चलो, चलो। भाग जाओ, नहीं मारब अब्बे। ओ मारिन पूरा पैरा छीट बहा दी। अब्बे चली था घरे, खबर ली थे अब्बे तोहरे बापो के, तोहरो अब्बे। मारे नाश कइ दी। और ये संचित के पूत का पाए रहा था, दिन भर खेलत है, खेलत है यहाँ। नाश कइ दिहिन दादा, मिटाए देहे हमार। बताओ, पूरा पैरा छीट बहाए दिहिन। लाग गवा भूख, चली घरे। अब देखी बपवा तो सार फिर भनभनाई, हम जानित है। हरामी सारे पूरा पैरा मारे नाश कइ के धइ दी। चली थे अब घरा, उन्हों के बताइत। बाप पूत मिलके हम्मे खूब ओके हाँ। ई तो बपवा के हमरे एक मिनट रहाइस नाई रहत है ससुर, ई पता नहीं का खौर भौर लगाए रहत है हो। बाप पूत मरिहे नाश कइ देहे दादा। खेत बारी ना देखे जाओ अपना तो सब बिलवाए देहे। ओए, यहाँ हो। का होई गए? गोड़ गए? अरे कौनो मशीन तो होई ना मनई होई, गोड़ते रहे ना, भूख लागे, खानो ना खाए आई। खाना लेके जाए क्या रहा? मने हुआ कोसौ दूर है सर, 2 किलोमीटर दूर तो है, गएन आयन, फिर खाब, अब फिर जे चला जाबे। 2 किलोमीटर आवे जाए टाइम नहीं लागत है। अभी बताओ, लड़का तोहर मार पूरा पैरा छितरा के बहा दी थी। उ का किहिस? का किहिस? पूरे पैरवा भरे पे कबड्डी खेल रहा हो, मौत कहते दादा, आओ काल कलौटी खेला जाए। अरे तब अबही लड़कई उमर है, तब खेल लेते हो। चढ़ाई लेव, चढ़ाई लेव मूड़े पे यहाँ। मूड़े चढ़ाई लेव जब तू। देखो बप्पा, हरदम ना ऐंठा करो यार, तुहू मनई हो, कुछ सीखो, बुढ़ौती में सठियान जात हो। हाँ, हमसे पहले पैदा भयो है ना, तू हमें सिखैबो? तू तो खाबो। ये का रहा रे? कुरकुरे। ये रहा कहाँ? खरीद के लान है और कोई ऐसा मिलत है? पैसा क्या दिन रे? बप्पा दिन 50 रुपया। कहो, तू 100 रुपया दिहो कि लावे खर्ची? 50 रुपया इन्हें फिर दिहो, ये उड़ा। हो, अपनो खात है, इन्हों गौ, ते गौवा भरे ठेका लिया है रे। तो वो हमार दोस्त हुए। तोहार दोस्त हुए? हाँ। मिटाई दियो। घर पूरा बर्बाद कर दियो। देख लियो, एक दिन पछताबो लालटियन। अरे, 50 रुपया तो दिहन कि घरा खतवा लिख दिहन है। 50 रुपया वैसे आवत है। देखो बप्पा, कमाई थे कहूँ लड़कवे खातिर तो। अच्छा, कमात हो, कितना ढकेले? बप्पा, इनके बच्चे तो हमें भूखन मार डारे। मर जाओ सार, हरदम गचर गचर लीलते तो हो। जब हमरे खाए पिए करके बात पर यार, तब चिल्ला दे सब यार। इनके लगे ना बैठा करो। बैठे कैसे ना? ए बप्पा, पैसा दे दे, मोटरसाइकिल खरीद ली तो पढ़ाई। अब्बे यार डंडवा में हम पियल मार डारब अब्बे। कुछ ना है मोटरसाइकिल वाइकिल। तो सही तो कहा था, पैदल जात है, मोटरसाइकिल खरीद दिए तो कम से कम गाड़ी से जाई। तू कितना मोटरसाइकिल से चले हुए हो? हमें चले दिहो तब। जिंदगी भर हम साइकिल से चलेन है, साइकिल एक ठो खरीदे को तो खरीद के दे दियो। साइकिल से हम पढ़े ना जाब। अब पुरान साइकिल खरीदो। पुरान साइकिल? तब? तो ऐसे अच्छा लिया ना करो। हाँ तो ना लियो, पैदल चलो। ए, एक ठो जौन साइकिल आवा ना है, हाँ। गियर वाली, वह वाला लियो। ना, हम यहाँ सारे, यहाँ, यहाँ। ए, ऐसे आ। तैं ज्यादा ना बोला कर इनके सामने का, बताए दी थे नहीं। हम ये सोटवर मारब करिए, यहाँ टूट जाए जुड़ते, ठीक है? तोहार बाप हमार कुछ कहवे ना पाई है। ए बप्पा, खेदी काका के एक मोटरसाइकिल पुरान बिकात है। चुप ससुरे, एक सामने फिर मोटरसाइकिल ना लिया। मोटरसाइकिल हमरे दुआरे ना आई तो ना आई। तो हम हो कह देता आई तो आई, वो हमार बप्पा खरीद के दे। तोहार बप्पा खरीदबो हो? अरे नाही। खरीदबो? हम तो खरीदबे करब। फाट जी, फाट। मार डारा बप्पा। तो रहे दो, हम आज के बाद पढ़े नहीं जाबो, हमसे कहो पढ़े जाए ना, तो फिर जाओ इनके मुँह मूत मारा बलार का। केकरे मुँह मूत मारबे रे? तोरे रे। समझा ले लालटियान। लड़का ओकरे मुँहे ना लागा करो। अब बिटिया निहायत हंसो ना हमरे सामने। तब काकरी ले जाई चढ़ाई आई। मूड़े मुताओ ऐसे, मूड़े मुताओ, पछताबो एक दिन। अरे शुक्र मनाओ। घर द्वार सब बेच देक परी। एहसान मानो कि एक ठो नाती है तोहरे। अरे हाय, हाय, लाओ मूड़े भगाओ मुताओ हमरे। नाश किया दिया थे सार हम्मे। बैठबे ना करब। और खाना खाई ले, फट दे खेतन जाओ। बाप पूत मिलकर भूजे डारत हो। बर्बाद कर देबो घर। पप्पा हो। का हो? जाई थे खेते में यहाँ। हाँ। और पैसा दे दो, वैसे लौटा बाजारे से ना दाल चाउर लिहा आइब, ना है घर में। तो संझा का हो तो पैसा ले लिहो, जाओ भाई खेते जाओ। फिर दोबारा इतना दूर दौड़ के जाबे पैदल? तो का हो जाई? कचाही न करो, लाओ बताई। छुट्टा पैसा ना लियान, जाओ बनिया है, हमें बताए के 10 रुपया के दाल ले लियो। 10 रुपया के दाल? हाँ। 10 रुपया में कितना दाल आई है? इतना एक आई? काहे, हमरे जमाना में तो झोरा भर जात रहा। तोहरे जमाने में भर जात रहा ना, अब जमाना बदल गवा, लेकिन तू नाहीं बदले हो। हाँ, तो हमें अकेला बताओ, 10 रुपया के दाल जाए को कहे, हमें बताए के ले लियो। 170 रुपया किलो है यह जमाना में, जानत हो, 10 साल हो गए बजारे मुँह तो देखे नहीं, तोहे का पता कि का भाव कौन चीज बिकात है। हमें देखो भाव ना बताओ, जाओ 10 रुपया के दाल कहे ना, वो का लेके आयो बस। तो 10 रुपया में तुही छौंकवाई दे, तुही खाई लिहो। हाँ, तो बाकी हम घर भर भूखे रही है। जाओ, ज्यादा अकिल ना बताओ हमें। तो जाब तो है ही न है। सब गोड़ के खतम कर दियो आज। ए बप्पा, पैसा दे दो, हम जाइथे पढ़े, 50 रुपया। कै रुपया रे? फिर ये आई 50 रुपया। भग सारे। 1 रुपया दे, 1 रुपया दे, 1 रुपया ढेर ना दे हो। 1 रुपया में तोहे यह कहते कि 1 रुपया में का होता ना, हम ताजमहल खरीद लेबे 1 रुपया में यहाँ। 3 दिन से पहले रुपया ना मांगे, 1 रुपया ढेर दिहो ना। और 1 रुपया 3 दिन चलावे के हमें? हाँ। नहीं, ऐसा ना करो, हमें चाहबे ना करी यार 1 रुपया तो। भाग सारे स्कूल, जा भाग। अब पढ़े के का आते रे? ये फरुआ ले ले, जा सारे खेत गोड़। खेत गोड़े? हाँ। चलो यार, इनके मुँहे ना लागो तू। हरामी सारे, 50 रुपया लेके पढ़े जइहैं। जब कहित है कि उनके सामने कुछ ना मांगा करो, लेकिन तू अपने आदत से बाज अउते नहीं। जब वो हमें 10 रुपया दिया था दाल लावे, तो तुहें बताओ पढ़े जाए खातिर रुपया देहैं? हेलो, तू रुपया लियो और चुप्पे सटक लियो। लाओ। और देखो, ज्यादा ना खर्चा कियो, जान ना पावे दादा तोहार। का हो, सोत हो? ए भैया, अरे उठो ही। का हो भैया? नतिया कहाँ तोहार? नतिया? हाँ। गए होए कहूँ ससुर खेले कूदे। अरे कहे रहा मोटरसाइकिल लिए गई यहाँ। मोटरसाइकिल? हाँ। ना, मोटरसाइकिल ना ले। मैं कहे रहा हम लेके आन है। काव कहे रहा हो? लिए का? काव? मोटरसाइकिलिया? ना, हमरे घरे मोटरसाइकिल ना आई। ना आई? हाँ, जाओ अपने घरे जाओ। अरे तुम ठीक से बतुआओ। काहे भैया, तू हमार रिश्तेदार हो? नहीं, तोहार रिश्तेदार ना हो तो ठीक से बतुआओ ना। नहीं, ठीक से का बतुआई? वो कहे रहा तो हमार। नहीं तो हमरे यहाँ मोटरसाइकिल ना आई। हाँ। जो मैं बोलत हूँ। हाँ, तब जाओ अपने रास्ते जाओ, का करे आए हो हमरे द्वारे पो? चीज भी ना की हो, नहीं पेड़ बटू जाबो ऊपर। तू हमरे द्वारे पाए घमई से यार, ऊ बनत हो, मार दे भाई, एक सुपड़ा बड़ा फाट जाए यार। आ, कछाई गया। भाग सारे हमरे घर से, भाग। भाग, अब दिखाई ना पड़े, मोटरसाइकिल जो अब होने नातिक दे दियो ना अपन, तो सार घर और तोहर हम फूक जाए। तुम्हारी ख्याल रखी था, मैं तेरी बटू जाबो ऊपर। भाग जा सार ना, एक लाठी मार दे, ऊपर। अब ही ते हमरे दुआरे पाक सारे ते हमसे उ करबे रे। अब ही चाप दिया वैसे, क्यों है नहीं। भाग सारे, भाग, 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 भाग सारे, भाग। हाँ। भाग जाओ, अब नहीं मार देब अब। लड़का तो हर नाती मंगाई जाते बान है, बस ये आन, हाँ। हाँ, तो भाग सारे, हमरे दुआरे पाक, भाग। अबे सब हमार, हमरे नाती कुछ ना है, भाग सारे, भाग। ठीक है, जाइत है। भाग सारे, भाग। हमरे दुआरे पाक हमारे पैसे तो। अबे दीवार नौ साल का मारे छोटे छोटा लोट ही है। वो बताओ, हमरे दुआरे पाक हमारे पैसे हो। हरामी सारे। अरे राम हो, बड़ा मासा काटत। दुआरे भरे घास है, यहू नाई बिलगात कोई के का छोल सफाई दी। हाँ। अरे बाप रे बाप। लालटेन हो। का हुई? फरुहा ले लियो का घास कुल छोल बहाय दे तो यार, ऐसे जब लेटो बैठे तब भाई मासा काटत है यार। अबही आए फरुहा धरे नाई, 2 मिनट बैठे नाई कि नवा काम तू ठान बैठ गयो। अरे तो का भाई यार, अब भाई मासा काटत है अपना, ऐसी बैठो उठो तब जानो। तो के कहा था ऐसी बैठो, मुहारे बैठो, कोनो जरूरी हो सेरो में बैठो? कौन जरूरी मुहारे बैठे भैया, ऐसी बढ़िया जब हवा बयार लागत है तब। तू खाली खून पिए खातिर अबही जिंदा, हम तो सोचे थे तू मर जाते तो बहुत नीक रहा। ज्यादा बोलेउ ना। मने अबही खेत गोड़ के आग बैठबे भर के कहा तो लियो घास छोल डारो। हम मनई ना होई, मशीन उशीन होई कि हरदम पेरे रहो। काम करत करेजा फाटत है एकदम तोहरन का। हुआँ जैसे ऊ गयो रहा, पलटत रहे पूरा। उठाई ले फरवा, छोल डारो और हम कुछ ना जानी। अबे हम ना छोल पाइब, अभी देखो, एक तो उतना दूर पैदल गए ना बजारे। तब उड़ के चला जाओ। कहीं चला जाओ। सुन लियो, छेदी आए रहा। वो का करे? उनका बहन बिटिया एक्को छोड़े ना है हम। मोटरसाइकिल हमरे दुआरे पे आवे के ना चाही, मोटरसाइकिल खरती भंगारी बाप के आए रहा। कै आवा रहा हो तो का करी? नहीं तो वो, ए, ई के गाड़ी हुआ हो? अरे मंगनी उंगनी लावा होई और। मंगनी लावा होई? हाथ गोड़ तूर ले है, कहूँ पर बैठे हो। देखा पप्पा, ये हुआ मोटरसाइकिल जौन लिहन बाटे। ई लेके आए छी रे? हाँ तो पप्पा 25,000 दिहन ना तो लेके आए। 25,000 कहाँ दी रे? हम नाई दिहन है। इनके न वजन गन्ना बिकान ना हुए, पर्चिया का पैसवा दिहन बाटे हम। और सार, तुसे जब हम मांगत रहन कि 25,000 रुपया दे दो, हमें दवाई करावे के है अपन, तब तोहरे तो नाई निकल रहा, का रे, पैसवा नहीं आवा है। तो कहाँ मरा जात हो, लाइ दिहन तो दवाई। हाँ, तब इहिन लेके आओ चौराहे पर की दवाई। और तू मरवाए डरबो सार, अपना तो मारा जाबो, हम कब दिहन 25,000 रे तोका? तो का उधार ले? हाँ, हम नाई दिहन, हम कर्जा लेके आए हैं। के कहा रहा कर्जा लेके आवे? बहुत नीक कर्म करे है। तो तुहका देखा पैसवा, हम कर्जा लेके आए हैं, हम दे देबे। कहाँ दे देबो? जब पढ़ लिख के नौकरी पाई जाब तब देब। तू कहाँ नौकरी पाए जात हो सरऊ? तुसे तो हम खाली गोबर बउहाई घर के। का तू अनाप शनाप बोला करत हो यार दादा तू? नहीं, वो कई गाड़ी लावे कौन जरूरी रहा? उनका हम बहिन बिटिया सब नेउर डारे हैं, हमरे दुआरा पाए रहा। तब भा तू सार भरवान ना हमरे ऊपर, देते नहीं रहा मोटरसाइकिल ये। नहीं तो कवन इतना जरूरी रहा रे मोटरसाइकिल अरे लावे? रात बिरात पे केउ मरे लागे तो अपने घर में साइकिल तक के नहीं है। जैसे अब तोहरे तबियत खराब हो जाए तो गाँव में केकर गाड़ी मांगे जाबो? अपने है कम से कम जुरते उठाए लेके चलता बने। काहे साइकिल तोहरे दुआरा नहीं खड़ी ही? और साइकिल ले जात ले जात कहूँ सटक लियो तब? हाँ तो सटक लिया तो सटक लिया। नाजायज रुपया तोहरन का फूके का ऊ लाग रहा था शौक। तोरे बाप पूत मिलके ना हे बप्पा, हमार पूरा घर बर्बाद कर दिया। कहूँ ना कहूँ मोटरसाइकिल ले आए ना। अब ले आए तब का करी, कहाँ 1000 रुपया दे दो, मिठाई ले खुशी में बांट दो। भग सारे। 1000 तो मिठाई ना है, 20 रुपया दे दे, जा बतासा लाके बांट दो गाँव भरे में। बतासा? तब? बतासा तार दादा खाएंगे? जेका देबो जे खाइए सारे, कोई हमरे यहाँ खेत नाहीं जोतत है, जेका हम मिठाई खवाए, समझो? तो हम तो कही थे ना, हाँ। चीनी बांट दी। ना, चीनी बहुत महंगा। जा भैया, गाड़ी बाहर ले जा, धोए पोंछ ले। अरे तो मत तेल ना है, 100 रुपया दियो, तेलवा डलाई, वो घेरौते लेके आन बाटे। तू वका सरऊ तेल ना रहा, जो तेल डलावे तोहरे ना अटत है, तो गाड़ी का करे ले आए हो? हाँ, तो खरीदन गाड़ी अपना है, तेलवा भरा, तू देबो पैसवा। हम एक पैसा ना देब, एक चवन्नी ना देब, रत्ती भर हमरे पैसा ना है। तू का ऐश करे खरती, हम ना जिंदगी भर कमाने ना। अच्छा, भड़काओ ना, भड़काओ ना, चुप रहो, तुहसे ना मांगी बस। हाँ, तो तुहू दे देबो तो तोहरो खैर ना है। तू हरदम हम्मे का धमकियावा करत हो? और ऐसे तोहरे कचुआए रह जाबो ना, तो घर द्वार बेच के हम चले जाबो अयोध्या। बाबा बने? हाँ। तो हाँ, बप्पा का बेचो। ना, उन नहीं, एक टुकड़ा ना देब घर मा माई के, ना खेते माई के। मने का बेची है, कुल हमरे हुए तब। हाँ, सही बात। हाँ, तू ही तोहरे बाद हमार हुए, तोहरे बाद हमार हुई जी। हाँ, तो बेच डारो सरऊ। बेचे के नाम ली थे यार। मिटाई दो, जाओ। भग सारे, भग। हे बप्पा, चली सिखाए मोटरसाइकिल। जब कहूँ उल्टा सीधा कुछ भवा ना, तो हमरे लगे ना आओ। कुछ ना हो, कुछ ना हो। यार, तुम्हें कितना चक्कर कहिए, वही सामने कहते, "चलो सिखाए, तेल ना है।" अरे, तुम्हें हम मारे लागब, एका बताइ दी थे, तुम्हें जितना मोहाई से उतना हम काट डारब। तो हम अकेले चलावे। हाँ, चल, हम रोडे पे मिलित है। हाँ, हाँ, ठीक है। भाग जाना, एक लाठी मारे सार, मुड़ो हमरे करवासन ना करो। भौं भौं यहाँ लेके आए हो करे। हरामी सारे चिढ़ावत हैं। हरामखोर। बप्पा हो। का हो? उठो, एक ठो बात करे के हो। तोहरे सबसे बात करे लाग ना। अच्छा, उठबो तो। का हो? कही थे, देखो, घर में गाड़ी तो आइन गई ही। हाँ। अब गुस्साने उस्साने कोनो फायदा तो है नहीं। हाँ, मिटाई चुके हो आधा। हम कहते, चलो, तुम्हें सिखाई दी। का हो? गड़िया चलावे को। हम बुढ़ौती मोटरसाइकिल चलाए पाई? अरे, सिखबो तो चौराहे पे लेके निकरबो तो सबे कहिया, "वह देखो जात है बाबूलाल काका।" चला लेबे हो? तब और का? तब चलो मंगाओ, कहाँ हो गए लेकर? अरे एका चक्कर हैंडलिया हम थामे रहब, साइकिलिया चलाए लेते रहो, वैसे साइकिलिया नहीं चलावे क है। तब ठीक है, मंगाओ गाड़ी कहाँ? और देखो, नाजायज रुपया ना फूका करो, हाँ? नहीं, तू सीख लियो बस, हमें कौन जरूरी है फिर नाजायज फूके का? ठीक है, हम मोटरसाइकिल से चलब, तोहरे बाप मोटरसाइकिल से चलो। तब लाई? लेके आओ। आज हमहू सीखबे, चलाइब हमहू मोटरसाइकिल। लावे, खरीद के लाए। बापू चलिहे साइकिल से, हम चलब मोटरसाइकिल से। अब कहाँ रह गए हो? आई गए, आई गए। आओ जल्दी, तोहार गाड़ी है ना, वहाँ घूमत। ढकेल लाओ, ढकेल लाओ। आओ, पहले बैठो, तब ले चली वहाँ दे, ऐसी परतिया में, तब सिखाओ। हाँ, हाँ, रुक जाओ। बैठी? बैठो, बैठो। चलो। अरे, सठियाई गयो है। अरे, दोनों गोड़वा फैलाए के बैठो। कवन मेर? जौन में साइकिलिया बैठत हो। तो ई साइकिलिया चौड़ा है हो। अच्छा, फैलाओ गोड़वा, बताई दोनों ओरिया। दो मर्दे, चप्पलवा हमारी ही रह जाई हो। रुक जाओ, उठा ली, रुक जाओ। देखियो गिरायो ना। हथवा में ले लिए का? पहिन लियो। तुहार आदत ना जाए कचुआवे वाली। कवन मेर ऐसे फैला के बैठी गोड़वा? हाँ, हाँ, फैलाओ, फैलाओ, बैठो। अरे दादा हो। चलो, मजे मजे ले चलो। डंडवा धई दो ना, से कौन मेर पैबो? धई दो अब तू। चलो, अब चलो। देखो, पहले ऐसे मारियो कि का? हाँ, हाँ, चलो। पकड़ लियो, नहीं गिर जाओ कहूँ। अब रोक, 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 अब हम चलाए, रोक। सीख, जान गयो? हाँ, तब ये यका कुल दबावत हो, तब रुकत है, ऐसे चालू होत है, ठीक है, यका ऐसे, ऐसे कुछ करत हो, तभी भागत है। बस, बस, लियो, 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 अब जान गयो। रुक जा। बैठन थामे है। हट जा। हाँ। हमहू बैठ ली। हट, तै का करे बैठबे, अब हम चलाए लेबे। अब कहूँ ना थाम पाओ तब? अब देखो, अब चौराहे से घूम के आए थे। हम मजे मजे। ये का कुल दबावे के रहत है ना? हाँ, हाँ। हाँ। जैसे मजे में चले के रही तब 1 नंबर, फिर और से तेज तब 2 नंबर, फिर 3 नंबर, ऐसे 4 नंबर तक लागी। वो हमार नंबर से ना है, मतलब हम तौले झोंक दिया। लाओ मार। अरे वाह। मजे मजे। हट ससुरे आगे, हट। ए बप्पा, लागत है अपन मोटरसाइकिल चोरी होई का घर आना है। भग सारे, दादा तोर लइ गए है चलावे रे। दादा लइ गया है? हाँ। अरे वाह, कहूँ देखो मर गिर ना गए हुए। वह तो देखी तो देखाते ना, यहीं से ऐसे निकले रहे। लागत है, वाह। अरे दादा। अरे भाग, मार डाली बुढ़वा भैया। अरे बाप, अरे बौराई गवा। सुताई गए यार। रे दादा। अरे बाप। कहे रहा इतना तेज ना चलाओ। अरे यार, नौसुखवा मनई का काकर गाड़ी दे देत हो। अरे उठाओ, उठाओ, उठाओ। उठाओ सारे का। तो पुरान हड्डी अरे बाप रे। रे दादा। लागत है गोड़वा टूट गए हो। अरे उठाओ, हम गड़िया निकालित है। पकड़े रहो। अरे बाप रे। अरे गोड़वा ना काम करे रे ससुरे, अरे बाप रे दादा। टूट के लागत है गोड़वा। हाय रे दादा। रे बाप। कहाँ लइ जाए खोस दिहिन गड़िया, नाहीं निकसत रे दादा। अरे बाप। अरे चारों नंबरों में रहे तब्बे तो। कहन सारन से मोटरसाइकिल ना लाओ। तो तोहे तो आग मुते रहो पाइप। अरे बाप रे बाप, गोड़वा टूट गवा। गड़िया खड़ियाओ, बोलेरो बुलाओ। भाग सारे, बोलेरो वोलेरो का करबे बोले बे रे? तो मने गोड़वा तारे प्लास्टर करवावे परी हमें। प्लास्टर उस्तर कुछ ना मंगाओ। तो तू कैसे चलबो यार जब गोड़वा टूटे तो? कुछ ना ही ले चलो, बस चीरो पट्टी बा, उ फराटी चीर ले, हम एक पट्टी बांध लेबै। बांस चीर, वो देखो, इनका गोंडा ले जाए कहीं तो कहते नहीं, बांस के ऊ फरहरी बांध दियो। अरे, ले चलो गोंडा यार। अरे, हम ना लेके जाब, हम कहूँ ना जाब बाबा। फोन करो, गरम पट्टी मंगाई दी तो। अरे बाप, बहुत पिरात है रे दादा। हे महिलका। हाँ। अरे तनी डॉक्टर के से एक ठो गरम पट्टी लिहा तो घरा मिल। अरे बाप। घरा का, यही बुलाई लो यार। अरे बाप। ए भैया, वही परती में चलाओ तो। कुछ ना मंगाओ यार, पट्टी वट्टी यार। तो मर्दे बौरान हो। हेलो काका। बान्हो, बान्हो। कै रुपया दीन ने? 100 रुपया का। भग सारे, 100 रुपया नाजायज बर्बाद कर दिहो। अरे यार, आपन गोड़वा नाहीं देखते, 100 रुपया देखा तो तू। अरे यार, अरे बाप रे, अरे दादा रे। क्या हुआ? कम से कम 80 मार जाबो अब्बा यार। इनके प्लस गोड़वा में यहाँ। कुछ ना, एक पैसा ना बर्बाद करे के चाल लोगे, मार डारब। अरे दादा। अरे तो तू अपन गोड़वा नाहीं देखे तो पैसा देखत है यार। अरे सारे, अरे बाप रे बाप रे बाप, बहुत बुरा पिरात है रे दादा। भाई सारे। मजे से रे, मजे से। एक काम करो, कुल्ला बांधो। इनका लेके चलो घरे, बोलेरो बुलाई ली थे और बोलेरो में लादो इनका। जब 1 रुपया बर्बाद के हो तो काट डारब सार लोग, हम 1 रुपया बर्बाद ना हुआ। इतना सुनकट कैसे ये होई गई? बस फराती चिर। लाओ ही बांधे दिन जाते। अरे, हाँ। ये फुलते हाँ, हम बांध ली थे सारे। अरे बाप, रुक जा। चुप रहो। अरे रुक जा, मजे मजे जो पिराए गयो तो मार देब लालटेन, जान लियो। अरे दादा, रुक जा। ना हो तो डॉक्टर का बुलाए के खुद 500 रुपया लगा, इंजेक्शन लगवा दी, दर्दिया कम हो जाई। अब तू का मार, अब लटाए ले, मार, अब मूत मर, अब सरऊ, किस इंजेक्शन दे? दर्द का है? कुछ नहीं, बक। अरे दादा, हरदी चल घरे पिसवा, वह पी लिया भाई। हाँ, तो लाओ। अरे ऊपर से बनबा ऐसे, ऐसे दादा रे बाप, तोहरे सबके का बताई बाप रे। तो 70 रुपया दे दो, हरदिया का पैकेटिया ले आई। अरे चुप रहो, बस सारे घरे एक दरार ना पिसवा पावत हो, पैकेट लेके आई है। हे भगवान, 100 कंजूस मरे हैं तभी बुढ़वा पैदा भए हुए। अब पटक के मार, अब सार मजा लिया थो। बस, बस। वैसे बप्पा, मजा आवा रहा गड़िया चलावत? बहुत मजा आवा। तब अब सजा झेलो, मजा आ रहा था। बस सारे, बस। अब गोड़ हमार ठिका जाई तब फिर चलाई। अब तू कब छू ही ना दे भाई। छुए कैसे नहीं देबो सार? अरे बाप। ले चलो गोंडा इनका काहे दो यार। हम कहूँ ना जा पाए। पकड़, पकड़, पकड़। घरे लेके चलो हमें। और सुनो, ए सारे, अरे बाप रे बाप। सारे भाग, ऊपर काहे पकड़ लिए? भाग सारे, भाग। अरे बाप रे। रुक जाए, चिपक लिया सारे रे बाप रे दादा। अरे बाप।